हेलो भैया लोग, नमस्ते। का हाल चाल है? उम्मीद है आप लोग स्वस्थ होबो, व्यस्त होबो, अपने अपने जिंदगी में खुश होबो। तो भैया, स्वागत है हमरे नए कॉमेडी ब्लॉग में। तो वीडियो में बना रहो, अगर अच्छा लागी तो एक ठो प्यारा सा कमेंट कर दियो। और आईडी पर नवा हुए तो फॉलो कर लियो, ठीक है? हाँ। तो भैया, हम मौजूद हैं अपने अड्डा पे। हाँ? अपने अड्डा पे हैं, ठीक है? देख लो, पुराना अड्डा, गेहूं के खेत, ओ सॉरी, गेहूं के खेत। अब का करी बाबू, चमड़क जबान हुए, फिसल जाते तो कहूँ गलती हो ही जाते। अगर आप लोग कभी यहाँ ना बर्दाश्त हो तो दो जूता मार सकत हो। तो भैया, वीडियो में बना रहो। आज कुछ लड़किन के कहानी बताई, हमहू के यहाँ, आपो लोग के यहाँ होबो ही मेरे के बचपन में यहाँ। तो भैया, जैसे कुछ लड़के होत है ना, जैसे कहूँ नेवता है और बप्पा ना जाए पाइन, तो लड़का से कहें, "ए पप्पू, यहाँ रे।" डराते डरा लड़के के कि कोनो गलती तो नहीं किहा। "का हो बप्पा?" "अरे सार, इतना हैदासा का है रे? का बात है?" "कुछ तो नहीं, बस ऐसे ही।" "चला जाए वर्मा के यहाँ खाया, हेलो 200 रुपया लिखवाई दियो, ठीक है?" "ठीक है, ठीक है।" शाम के गए पप्पू खाए, खाना तो खाए लीन, नेवता लिखोइबे नहीं किहिन दई जी, वका खर्चा निकाल लीन आपन। एक महीना बाद जब वर्मा जी पप्पू के बप्पा से मिले, रास्ता में साइकिल जा रहे, दोनों जने मिले, कहिन, "जय राम बाबू।" "जय राम भैया, जय राम।" "का बात है बाबू, तोहरे खिया हर नेवता में हम पहुँचन, बिटिया के बियाह में, लड़का के बियाह में, भागवत उठाने रहो, अम्मा पहुँचन, नेवता ज्ञान, हमरे खिया काहे नहीं आयो?" "का बात करत हो वर्मा जी? अरे हम नाई गए ना, लड़का तो हमार गए रहा।" "अरे लड़कवा गए रहा? का बकवास करत हो यार, केहू नाई आए रहा तोरे घर के? अब आज से हमार तार नेवता हकारी खत्म।" "अरे बाबू, ऐसा ना बोलो भैया, हम लड़को के भेजे रहन, 200 रुपया देना कि दई जी लिखवाए दिए।" "अरे बाबू, पूरा पन्नवा उल्ट के देख डारे हैं, दई जी वाला, अम्मा कहूँ तहार नउवे नाई है।" अब पप्पू दई जी के पैसा खाए ली, नेवता लिखोइबे नहीं किन, तो कहाँ से नाव मारे? फिर जब बप्पा घरे आवत है पप्पू के, फिर पप्पू बुलावत है, "यहाँ रे सारे पप्पुआ।" "का हो बप्पा?" "ये बताओ, वर्मा के यहाँ गए रहे खाए तो दई जी लिखवाए रहा?" "लिखवान तो रहा।" "सार हमसे झूठ बोलत हो, वर्मा मिले रहे कारी की डायरिया में कहूँ तहार नउवे रहे कपिया में, तू सार का तो नेवता लिखवाए ना।" "भुलाए गए ना।" फिर पप्पू के बप्पा जैसे कि जूता चप्पल बहिन महतारी के शब्द प्रयोग करके थोड़ा समझावत है। अच्छा भैया, कुछ लड़के यूं मेरे के होत है ना कि जैसे शहर में यहाँ लड़कन का पॉकेट मनी मिलत है, पॉकेट मनी जैसे खर्चा हफ्ता में यहाँ। हमरे सबके घरे अगर यूपी में यहाँ पॉकेट मनी के नाव ले ली तो भैया थप्पड़ से बप्पा लोग बात करत हैं। बैठ के तो बताई थे, थप्पड़ से बात करत हैं बप्पा लोग। अब जैसे पप्पू के यहाँ बप्पा गोहराइन, "ए पप्पू।" "का हो बप्पा?" "जा सारे 1 किलो चीनी ले, हले 500 के नोट।" गए, चीनी तो ले लिहिन, बाकी जोन पैसा बचा ओका जेबी में धइ लिहिन, ठीक है? फिर चीनी घरे धइ के 4-5 घंटा ऐसे मेरे बप्पा के सामने ना आई है, गायब रही है ना, कि जब तक वो पैसा बप्पा भुलाए न जाए। अम्मा कहिन कि जा 2 किलो आलू ले आओ, 100 रुपया दीन। आलू लाए तीने पाव, ठीक है, तीने पाव काहे कहते, 2.5 किलो। फिर ओकरे बाद में जोन पैसा बचा, आलू में तो घपला मरबे किहिन, फिर ओकरे बाद में यहाँ जोन पैसा बचा उहो लेके गायब। तो यही मेरे के तो कुछ लड़के आपन पॉकेट मनी एडजस्ट करते हैं, ठीक है। बप्पा कहिन जा तेल भराए लाओ 2 लीटर, भराइन 1.5 लीटर, जोन पैसा बचा उहो खाए लिहिन। जब बप्पा गाड़ी चलाइन तो उनका पता नहीं रहता कि एवरेज कितने गाड़ी देते, कितना किलोमीटर जाए 200 रुपये के तेल में। तेल पहले ना खत्म हो गए। फिर पप्पू से पूछिन, "का रे सारे, तेलवा कितना भराई रहा रे?" "200 रुपये के तो भराए ना।" "तो सार इतना जल्दी कैसे खत्म हो गए? एकरे मतलब तू सार कमई रुपये के डलाए है, हरामी ससुर नहीं के।" फिर पप्पू, "तो हमरे पर नहीं विश्वास है तो अपने भरा ली करो ना।" तो ऐसा ऐसा कुछ कहानी होता भैया, और आप लोग का कहानी बताई थे, वीडियो में बना रहे हो भैया। जैसे लड़के कौनो गलती करत हैं तो बप्पा लोग मरतो हैं, डटतो हैं, गरियौतो हैं, ठीक है। लेकिन अम्मा जोन होती, अगर लड़का का बाप डांटे लाग तो अम्मा लोग बीचे में पिट से लड़का की तरफ से जरूर बोलिहैं, लड़का कितनो बड़ा गलती किया हुआ, ठीक है। तो ऐसे एक कहानी है, एक ठो लड़का रहा जेकर नाम रहा पप्पू, ठीक है। पप्पू जैसे हम एक कैरेक्टर के नाम रखेन भैया, केहू पप्पू ना होई तो चिढ़ेउ ना, ठीक है, ना बुरा माने। तो पप्पू एक ठो ढाबली पर गुटखा खात रहे, खरीदत रहे। बप्पा कहूँ रोडे कहीं जा रहे, साइकिल से देख लिहिन, तो बप्पा वहीं कुछ नहीं बोले, पर मन मा सोचिन, "आओ सार घरे, तब तहार बताई थे।" फिर पप्पू देख लिहिन कि बप्पा हमार गुटखा खरीदत देख लिहिन। फिर पप्पू डराते डराते शाम के घरे आए और अपने रूम में चुप्पे से जाके ओढ़ ओढ़ के लेगे। बप्पा राती के घरे पहुँचे, कहते, "कहाँ गए पपुआ?" फिर उनके अम्मा कहती, "ए जाओ, जब होत है जब पपुआ, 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 पप्पू नाहीं कह पावत हो। फिर उनके बप्पा कहते, "तोही प्यार दुलार करे बाटी, गोरा पपुआ के सारे को से एक ठो काम बाटे, आवे बे कांड़ी थे।" फिर उनके अम्मा कहती, "पप्पू भैया, यहाँ तोहार बप्पा गोहरावत है।" अब पप्पू डर के मारे ऐसे कांपत है, थर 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 थर, मुँह नीचे लटका है, बप्पा के सामने पहुंचे। "का हो बप्पा?" "ये बताओ सारे, तैं गुटखा खाथी?" "नहीं तो, हम कहाँ गुटखा खाई थे?" "अबे सार, उनके फलाने के ढाबली देखेन खरीद के जेबी में धरत रहे, हमें चूतिया बनावत हो।" "वो हमार नाहीं रहा, ऊ पांड़े काका के रहा।" "अरे सार, पांड़े काका के गुटखा खाए क होई तो अपना मंगइहैं कि तुसे कहिहैं कि जा गुटखा ले? पांड़े काका कौन इतना बड़ा गर्ज है कि तुसे गुटखा मंगइहैं?" "ना विश्वास हो तो पांड़े काका से पूछ लियो।" फिर अम्मा कहिहैं, "अरे जाओ, जब उ नाहीं खाते गुटखा पानी, तब काव का हमरे लड़का खड़े किया हो? एक्के लड़का हमरे है, जैसे नीक सूख करे खाए लागी, जैसे ओकर दाल हेरइहैं, ओका हरदम मरिहैं पिटिहैं।" फिर बप्पा गुस्सा के मारे कहें, "हरामजादो, अब तू ही समझाओ, अब जब ई गलत रास्ते पे जात है, तू मूड़े पे चढ़ावत हो, तो तू ही मरो, तू ही झेलो, जब आगे चल के कोनो बड़ा गलती करी, तो पछताए भी लागे, हरामजादो, दलिद्दरिन।" तो एक बात ई कहा चाहित है कि जैसे लड़के कोनो गलती करत हैं और बाप डांटत है, तो ओका डांटे दियो। अगर शुरुआत में ना डांट देहें, तो आगे चल के वो बिगड़ जाई। और अम्मा लोग, आप लोग लड़का के गलती करे है लड़का, तो बप्पा का मारे पीटे दियो, तुहू बप्पा के तरफ से बोलो लड़का के यहाँ, नहीं तो आगे बढ़ जाई, बाद में पछताबो, ठीक है? तो भैया लोग, वीडियो अच्छा लाग होई तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करो और कमेंट में ये बताओ कि हमार वीडियो आप लोग कहाँ से देखत हो, ठीक है? ये चीज़ जरूर बताओ, क्योंकि हमहू को पता चले कि वीडियो हमार कहाँ कहाँ चलत है, कौने जिला में चलत है, कौने गाँव में चलत है, हमरे आस पड़ोस के कितना लोग देखत हो, ठीक है? तो वीडियो में कमेंट करो। इधर के लोकेशन वो है, देख लियो भैया, गन्ना, ठीक है? और एक बात और खुशी के बताई, गहुआ हमार जामे लाग। देखो, महीन महीन निकरे लाग, हाँ, खाया देख लियो। 4-5 दिन है के बोए, जे गेहूँ हमार जामे लाग भैया। अभी कुछ दिन बाद बड़ा होई, फिर ओकरे बाद में एमा खाद बोई, सींचा, फिर बाली निकसी, फिर कुछ दिन बाद तैयार हो जाई, फिर एकर दवाई, फिर साला उ समय आई जाई कि गेहूँ दाए के बाद में बप्पा लोग कहे कि अबे लागे भुसवा ढोए लियो। अच्छा, एक बात है, जैसे गेहूँ दाए जात है, दाए के खेते में कि जैसे ट्रैक्टर निकसा और जो कहूँ घर वाले जुरते कहि दिन, "अब एक काम करो, यही हाथे भुसवा धइ लियो।" तो बहुत गुस्सा लागत है भाई, हैं? 2-3 दिन के टाइम दियो कि जैसे आज गेहूँ दवाएन है और 4-5 दिन के बाद भूसा धइ लियो भाई, तो फिर ओकरे बाद में लड़के उनके मन लागे। अब तुरंते यार गेहूँ दवाओ, भूसा पकड़ाओ, फिर ओकरे बाद में तुरंते भूसा धरो, तो कितना साले गुस्सा लागत है यार। ठीक है, यह बात केकरे केकरे गुस्सा लागत है, कमेंट में बताओ। चलो ठीक है, वीडियो अच्छा लागो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करो। बाय।